जानती है? ये हमरे बिना ये बनावा करा, नुनवा तनी कमइ लावा करा। बगिया में गदलाइन बाटेन तौ दु चार ठवर। इधर लड़कियन हमार बहुत सपोर्ट करे रहेन। अरे मामा, भैया जयराम, मामा। जय राम झुल्लू काका। जय राम भैया, कैसे जय राम, चला? जय राम। अरे भैया, हम लड़त है प्रधानी। अच्छा, अच्छा। ठीक है? हाँ। जैसे हमार बीडीसी में सपोर्ट करे रहा, हाँ। वैसे अबकी प्रधानी में सपोर्ट करा। बिल्कुल करब काका। 2 बिगहा हम मुरई बोए है। हाँ। और वही दम पे हम प्रधानी लड़त है भैया। अच्छा, अच्छा। हमार सपोर्ट करा। अरे भैया वर्मा, इनहू हमार बहुत सपोर्ट करे रहे। हाँ, हाँ, करे रहे। हाँ, हाँ। अरे नहीं भैया, हमका जिताया भैया, जवन कहबे हम तोहका सब देब। साथे रहा बंटी बबली 500 रुपया, रोज संझा मिले। हाँ, बस काका, उहे चाहबे करी। हाँ। कहो काका, खोल के चला हाँ, एकदम। चुनाव चिन्हवा का हुआ है? चुनाव चिन्हवा अबे पर्चा दाखिल नाहीं करे है। चले क्या एक दिन पर्चा दाखिलो कराई। हाँ। अबे गांव देश में माहौल बनावा जाए। हाँ। हम ये भगवान से मनाइत है, देवी माई से, चुनाव निशान हमार खटिया जिन दू बस। एक फाइल गुटखा चाहिए हमको। हाँ, गुटखा, तमाकू सब मिले भैया, टेंशन जिन ले। चला हो चली गांव सबके मिल के घूमा जाए। संझक जवन कहबे, बंटी बबली 500 रुपया तोहका सबके हम जरूर देबै। हाँ, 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 ठीक है, चला। चली फिर भाई तुरंत ही? हाँ, तुरंत ही चला भैया, मेहनत करा। अच्छा। 2 बिगहा मुरई बोए है, हाँ, हाँ। 4-5 लाख रुपया सीजन में। आवा चली। हाँ, हाँ, चला काका, चला, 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 चला। पीछे पीछे आवा। चला। जयकारा लगावत रहा हमार। हाँ, हाँ, हाँ। जिंदाबाद, हाँ। जिंदाबाद। हाँ। हाँ, आवा। अबे, ये बताओ, इतना पैसवा करे कहाँ से आई? अरे, लागत बा कुछ बेचे सोचे। मुरई ना बेचत बा। अच्छा, कौनो दिक्कत ना बाटे। ये मुरई बेच के प्रधानी लड़ता है ना, लड़ाई द्या। हमका तो का करे यार, हमका तो इनका सब लेब चाट। हाँ, इनके पीछे पीछे लगा, आराम से खाए पिए मस्त, रोज दारू, गोश्त खाए पिए मस्त रहा। तीन चार बबली बंटी में आ रहा। पीछे पीछे घूमत रहा बस। हमका सबके का करे के, हमका सबके खाए के है, हाँ, चला, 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 चला। भुल्लूर काका। जिंदाबाद। भुल्लूर काका। जिंदाबाद। भुल्लूर काका। जिंदाबाद। भुल्लूर काका। अमर रहे। करे? अरे अबे हम जियत है, हमरे जीते अमर रहे कह देत है। अरे नाही काका, भुला गए रहे हो तो। जिंदाबाद, जिंदाबाद। झुल्लुर काका नेता कैसा हो, झुल्लुर काका जैसा हो, ऐसा नारा लगाओ जा। भुला गए रहे काका हम। झुल्लुर काका। जिंदाबाद। झुल्लुर काका। जिंदाबाद। झुल्लुर काका। जिंदाबाद। हमारा प्रधान कैसा हो? झुल्लुर काका जैसा हो। हमारा प्रधान कैसा हो? झुल्लुर काका जैसा हो। चाची माई हरन खड़ी हैं। जिंदाबाद। चाची माई राम राम। जानू काकी माई हरन, अब की हम लड़त है प्रधानी। ठीक है। 2 बिगहा मुरई बोई के। ठीक है। उहे बेचब, तो उहे प्रधानी लड़ब। आप सबके सपोर्ट नाही, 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 फायदा, बिल्कुल फायदा होए। कॉलोनी देवाउब आप सबके, आप सबके वोट हमार विकास। हाँ, हर चीज। एक बार मौका हमका दें, ओकरे बाद हम जवन आप सब कहिए, उहइ होए। ठीक है, आपकी तो ई लोहे के गेट में लगवाए दे। अरे, लोहे के नाई। अरे, मिले, मिले, काकी माई हरेन, बस हमका आप सबके आशीर्वाद चाहिए। बनाई दे, हाँ, ठीक है। बनाई दे, एंकर घर दुआर। माँ के लगवाए देबा लोहे का। लोहे के नाही, एका पितरी वाला हम लगवाउब। चलो, ठीक है। चमकत है। ठीक है, ठीक तो है। अच्छी बात है। बस आप सबके साथ, आप सबके विकास। हाँ, भैया। हाँ, अब जा। हाँ। अबे तक जौन अटाई, अबहीं आए, हाथ गोड़ जोड़त, हाँ, जौन है। जहाँ जीत गया, तहाँ देखाई ना पड़ते, नहीं आए, यहाँ धा धा गाड़ी वोट ले, इनका वोट देबे वहीं। वोट ना कुछ दे। झुल्लुर काका। जिंदाबाद। झुल्लुर काका। ढेर मनई मिल गए। अरे काका, प्रधानी लड़त है तनी। ना, ना, रहा, रहा, रहा। हाँ, आप सबके साथ हमार विकास। भैया, हाँ, अब के हमका एक दाम मौका दे देखा बस भैया। ठीक है, हाँ, हाँ। नहीं, नहीं, हाँ, ठीक है, ठीक है। चल भैया। झुल्लुर काका। हाँ। जिंदाबाद। ए मुड़ चल बे। ए, आवा, यहाँ और गाँव में घूम ले। हाँ। काका जानू कहाँ हम चला जाए। हाँ भैया, नारा लगावत रहा। हाँ, ये काकी बर्तन धोवत यहाँ। आवा जल्दी जल्दी, एक जने का काम करा, काकी के नलका चला, नलका चला काकी के। अरे काकी, अरे हमार चुनाव निशान अबे ना मिले बा, प्रधानी लड़त है काकी। अरे लखत नाहीं है का है? ना देई है, मुड़ी ना नहीं, काकी देई, बीडी से हमार सपोर्ट करे रहेन, जाने? बोलते ही नहीं है, देई नहीं है का? बोली, बोली, बर्तन धोवत यहाँ, शर्मात यहाँ तनी। हमका लागत है, हाँ? दूसर प्रधान इनका कुछ दे दिए बा। कतौ आए ना रहा वो? मगदुल्लो के बाबू तो ना आए रहे? आए रहा हूँ। काकी, ए काकी। देई है ना, आपन मनाई ना हो। कहत है, ओटवा दुहू हमहिन के। हाँ, ई सब जौन देखत या ना, तुरंते प्रधान होते मान पहिले काम तोहार होए शटरिंग के, ओकरे बाद लेंटर हम लदवाई देब, ठीक है? लेकिन ध्यान दुहू, तोहार साथ हमार विकास, ठीक है? एक आदमी लगवा उठे बर्तन माजे के। हाँ, हाँ, सब हो जाए। हाँ। पानी उनी पियत जाबे, नलका है, पी ले भैया हरन। अरे नहीं, नहीं काका, चला। नहीं, बिसलरी बाटल खरीद ले। चला, बिसलरी, समोसा खिया के पानी पिया तोहका सबके। चला। हाँ। ए भैया, आओ बगिया में घूम ले रच के तब। ठीक है। टट्टी करे यहाँ परेशान हूँ। कहाँ? वो बगिया। अरे बगिया में घर है ना, वहाँ 10 ओट है। आवा। घामे सीधे काम करते हैं। झुल्लुर काका। जब तक सूरज चांद रहेगा, झुल्लुर काका प्रधान रहेंगे। अब यहाँ घरे हमार बहुत सपोर्टर हैं। हाँ भैया। अरे भैया। जय राम, जय राम। अरे भैया, प्रधानी लड़त है मुरई 2 बीघा बोई के। अच्छा, अच्छा। हाँ, ओटवा कहत है, ध्यान देहा तनी। तो आपो ध्यान देई हैं। अरे खूब, खूब, खूब। अरे यही जान ले। रहन, हाँ। हाँ, हाँ, हाँ। जीता रहन। 5000 रुपयो ले लेहन, खा लेहन, नलकवा ना आए देहन। अरे नलकवा भैया, मैं बहिने कहा गड़वाई देई, पहिले नलका हमसे लइ ला। आपके साथ हमार विकास, झुल्लुर प्रधान के ऐलान आई। ठीक है। हाँ। अरे चाची माई, तनी ओटवा दुहू, ध्यान दुहू। ओटवा देबै करबै, लेकिन ऐसे खड़ंजा उड़ंजा बिछाई दे। अरे खड़ंजा हम ध्यान दुहू, आपके साथ हमार विकास। हाँ, ठीक है। तो हइये ओटवा, लेकिन पहिले प्रधान जीता रहेन है, हाँ, हाँ। तो गड्ढा खोदवाई देहेन है। हाँ, हाँ। लेटरिन के पैसा आए, ओकर चाट लेहेन है, लेटरिन बनवाई देहेन है। पहिले प्रधान चोर रहा, यही बिदा हम बीडीसी रहे, देखा बहुत काम आपके गांव करवाए। यही बिदा हम कहे प्रधान ही फराड आए, अब की हम प्रधानी लड़ी, हमरे पैसा ना रहा, लेकिन हम 5500 रुपया इनका सबके देखत या रोज खर्चा करीत है। हमार चेला आइन, इनका सब हमार सपोर्टर आइन रे। आए, वोट दुहू चाची, हमका जिताऊ जरूर। चला ठीक है, दे दे वोट, जिताई दे, लेकिन अपन वादा पूर करे। हाँ, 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 हाँ। आपके साथ हमार विकास। आवा भैया, अरे, भाग जावा। आपके साथ हमार विकास। अरे, टेंशन नहीं। भगवती गाड़ू जीत लेथिन, जीते के बाद खड़ंजा के पैसा आए, लेटरिन के पैसा आए, कॉलोनी के पैसा आए, सब जेब में धइ लेइहैं, कुछ विकास करिहैं ना। प्रधानी भए के बाद सब भूल जइहैं। भगवती गाड़ू कुछ न देइहैं, बस लेके होए वोट, दुआरे दुआरे टहरिहैं, काकी माई करिहैं, चरौरी बिनती करिहैं, गोड़ धरिहैं। जब प्रधान जीत बन जइहैं, तब भूल जइहैं सब। कुछ न करिहैं, जितना पइहैं, जितना आए, सब जेब में डाल लेइहैं। भैया, अरे एक घर और बाकी है, कभी ओकरे बाद फिर कल प्रचार कीन जाए। हमार विकास। हाँ। टेंशन जिन ले, हमका तोहका कुछ करे के ना बा, सिर्फ इनका चूसै के बा, बस। हाँ, हाँ, ठीक है, हाँ, ठीक है, ठीक है, इनका सब चूस के छोड़ देब हम। हाँ। ए, मौके सब वहाँ। हाँ। अरे माई, अब की हम प्रधानी लड़त है, अब बहुत उम्मीद से आई है कि हमका जितउबू। आय, अब की ओटवा दुहू हमका। केतना प्रधान ऐसे कह के चला जइहें, कहीं हम नलका देबै, तोहरे दुआरे खड़ंजा बिछाए देब, न चकरोट दें, न खड़ंजा बिछवावे, न कौनो आवास दें। नाहीं, नाहीं, सब प्रधान के आप वोट दे देखू, एकदम हमहू के बना के देखा, आप सबके साथ हमार विकास। हाँ, अब की हम दुई चक्का चलत रहे, हाँ। अगर सोचत है आप सब कोटवा दे देंगी तो फार्चूनर लेवैया है। ठीक है। हाँ। तो अपना ही तो बनौबे, हमार सब एक ना बनौबे। नाही, उ फार्चूनरवा से आप सब करे, जैसे कतौ आवे जाए होए, तो मंगनी वंगनी लाई ले, अब भाड़ा मगावत हई आप सब गाड़ी। हाँ। तो यही बिदे हम सोचत है कि हमार ग्राम सभा दुआरवा गाड़ियो तो हमरे ना आए, तो चकरोटवा ही ना बनावा। नाही, जैसे फार्चूनरवा के हम ऑर्डरवा दे देब, तो 5 महीना बाद मिले गाड़ी, हाँ। 2 महीना में सब रास्ता बनवाई देब, ठीक है? हाँ, ठीक। आप सबके साथ हमार विकास। ठीक, जब चकरोट ठीक? हमरे हियाँ बन हाँ, जाए, ठीक है। चला, ठीक है। ठीक है। ए भाई, भौजी, भौजी घुसुर गइन घरे में। देखते मान। कहत है। हाँ, बतावा। अब हमरे लग गई थकाई। हाँ। अब हमरे भूखो लागत है। अरे, हमार सबके पेमेंटवा कहाँ गा? अरे, रुक जा, भूखो के साथ साथ हमरे बहुत पियास लागत है। हमरे लाग बा का। आय, ते काम करा, तू चला जा ठेकवा पे। हाँ। अब हुआँ से लाई लिहा जाई ठिमान का है। ठीक बा। अब हुआँ हम बताए ही उनका। ठीक बा, ठीक बा। हाँ, ठेका के वाले के बताई दीन है कि हमार जितना ये हमार नाम बताई। हाँ। और इनका दइ दे करा। ठीक बा काका, हम उनका बताए रहे कि 500 रुपये हमरे कैंडिडेट के दइ दे। ठीक बा, ठीक। एक बंटी बबली तू लइ ला 500 रुपये। हाँ। जब मन कहा तब जाके पिया। प्रधान मा यार। लेकिन भैया ध्यान दे। अरे काहे ना काका, तो काका परेशान जिन हो। तोरे सथवा ही बरत टारत। अगर हम प्रधानी न जीतब ना, तो जान ले हमरे हार्ट अटैक हो जाए। बुल्लू काका। नहीं, नहीं, जिताउब तोका, जिताउब। हाँ। सुना पहले यार बुल्लू काका, हमार रोज चड्ढी फाट गया। अरे तू चड्ढी लइ ला, हमारे एक जने दोस्त हैं, वही बुतौली रोड पे दुकान खोले हैं, जाए के उनका बताई दे। 342 है चड्ढी में। अरे कौनो ना दिक्कत है, तू चड्ढी लइ ला। चड्ढी ला कौन जानता है तू? लटकोली। नाही, उ चड्ढी जवन हियाँ तक होत है। हाँ, उ चड्ढी ले है तू, बढ़िया पर रही। लंबा चड्ढी रहे, लोअर के जरूरत न हो। अरे बहुत थकाई लग गई, एक ही दिन में आज पूरा गांव घूमे, बहुत साथ साथ भूखो लागा है, पियसियो लागा है। बड़ी गाड़ी ओड़ी हमरे हियाँ अब खड़ी होई लागी हैं। चला प्रधानी लड़ते ये कवन दिक्कत, चार मनई तो उबे जाब करी। हाँ, कुर्सी पे तो न बैठब जब तक प्रधानी जीत न जाब। कसम है कुर्सी माई तोहार, जब प्रधान बन जाब तबे तोहरे ऊपर बैठब। अब हम लकड़ी तख्ता बैठा करब। अरे राम, एक ही बिटिया हुआ है, वो कहाँ गई है? ए बिट्टी, मोनालिसा। हाँ बाबू। अरे पानी ओनी लावा बिटिया। तो घरा में का करत रहत रे? कतौ एका कौनो ताकत ना भिड़ा बा। नाही भागै भिड़ा रे, बहुत बदनामी बेइज्जती होए। मने यही कहे प्रधान बिटिया भाग गई। लेकिन नाही बिटिया हमार ऐसा न करे, अपने बाबू के मान सम्मान करत हो। यही तो बात यह है, 100 बिटिया में एक बिटिया हमार बा। आ गया तोहरे बाबू। ऊपर, हाँ बिटिया, तोहरे ऊपर हमका नाज है। आज मिली रहन जानती है, रूपक माई। का कहत रही? उनके हियाँ गए वोट मांगई, कहीं तोहरे के बिटिया पूरा गांव भरे में ना बा। आरी बगल कौनो ओकरी के नेचर में शरीफ, बहुत सही बिटिया है तोहार। हम कहे, हमका जानती है रूपक माई, अउते मान पानी देत है। हाँ, कुछ बनाए उनाए हो तो लेत आवा, खाई ले, तनी आराम का करे। वोट वाला माहौलो का? अरे बहुत तगड़ा बिटिया माहौल बना बा। जितना माई बहिनी दीदी हरे निहाय ने, भैया बाबू अरे सब कहत हैं, "काका तू प्रधानी लड़ा, तोहार हम सब सपोर्ट करब।" जितना बीडीसी करे रहे सपोर्ट, उतना तोहार हम प्रधानी में सपोर्ट करब। बिटिया अब की मुरई बोई के हम जान ले, बहुत अच्छा काम करे, दिमाग बहुत बढ़िया दुहू तू बाबू प्रधानी लड़े। जानू बिटिया, ई गंगुआ ना आया रहा का? एकरे घर हम गा रहे, एकरे माई से पूछे कहीं तो तोहरे न खिया गवा है, कहा आप झुल्लुर बाबा प्रधानी लड़त हैं, घरा ना मिले, आइत ना आई रहा। हियाँ अबे सुबह से एको बार ना आयन बाबू। वो हमार बहुत सपोर्ट करत है। हाँ? जान बिटिया। ना है, सुबेरे से ना आए हैं, पता नहीं कहाँ है। चला ठीक है, तू जा हमका खाना लेके आवा, हमरे बहुत भूख लागा है। ठीक है? ठीक है। हाँ। ई का त मेहंदी ओहदी लगाए रहा थे। हाँ? फैशन में ना ज्यादा रहा। खाना खाए के घंटा आराम करी, ओकरे बाद फिर गाँव के साथे बुढ़वन के बैठी। हाय राम, बड़ी कंजूसी करे के पड़े तब। हाँ बिटिया, बहुत बढ़िया खाना बनाए हा तू, जवन हम कहे रहे ना, बहुत प्रिय भोजन हमार है। इहे यार आज दिन लौट आए त हमहू जानती है। ये हमरे बिना ये बनावा करा। नूनवा तनी कमाई लावा करा। हम जानती है नून चाट के पानी पिए वाला मनई है। आए? जानती है बिटिया, आज हम नून चाटत है ना, प्रधान बनते मान ना, पूरा ग्राम सभवा गौनक चाट ले। का जानती है, अपने आसलपुर बजरिया में ना, जौन अपन दुई बिस्सा बा ना, फाइव स्टार होटल बनवाए देब। अरे बाबू, तोहार का सोच है बाबू? ए, ले, एकदम तो हमका यही बदे हम जाइत ना कहित है, तोहार साथ हमार विचार। बस प्रधान तो बनाई दे बस। बाबू, तोहार का सोच है? तब? लेकिन बाबू, पावे प्रधान ना बना, सपना इतना बड़ा बड़ा सजावत है। इतना सपोर्ट गांव देश वाले करत ना, हम प्रधान बन गए। बन गए? और का? हम ये घर में रहत का जान पाई? जानती है, हमरे आवत है कच्ची ढेकार। अब हम खाब ना, खुशी के मारा कि एका खाना रख दे। अब हमका एक लोटा गर्मा गर्म पानी लेके आओ। गर्मा गर्म? हाँ। हमका बताए हैं डॉक्टर, गर्म पानी पिए करा खाने खाते। ठीक है। जल्दी लावा। का आराम करी? अब जे कौने बाप के सर बिटिया के, जवान बिटिया बा, नींद थोड़ी केहू आए। रुका देखी, लंबुआ के लगे फोन लगाई। लंबुआ कहे रहा कि हमरे नजर में एक लड़किया बा, देखी कहाँ गा लंबुआ। T tie to, to tie T. हाँ भैया लंबू। हाँ भैया झुल्लुर, और? अरे ठीक है, का भा लड़कवा जवन बताए रहा, कुछ बताया ना है हमका तू। अरे यार झुल्लुर भैया, लड़किया एक नंबर एक ही मिला है। हाँ। अगर कहत घरा आई हम, ओका बोलवाई तोरे घरा, आज देख ले। तो लड़कवा के काम करे, तू हमरे घर चला आवा। हाँ, हाँ, हाँ। लड़कवा के फोन कइ दे, लड़कवा के बाबू चला आवे। हाँ, सही है। आ दुनो जने देख देखावल होइ जाए, हमहूँ लड़कियो देखाई देई, आ लड़कवा लियाए आउबे त लड़कवा हमका पास होइ जाए, आ तुरंत लड़कियो के हमरे पास होइ जाए, अगर हमरे खिए लियाए आउबे। हाँ, सही है, सही है। आए, आ तुरंत उनके बाबू से बतलाए के ही नवंबर में सोचत है, जानता है भैया लंबू। हाँ, हाँ, ठीक है, ठीक। हाँ, परधनिया खतम होते मान बियाहवा सोचत है कई देई। चला ठीक है, रखा होते हैं। तू आवा जल्दी हमरे घरे आवा, बस आई। भाग के आवा। ठीक, ठीक। हाँ। चली भैया, पहुँच गए झुल्लुर भैया के। बड़ी ऊंचे घर बनाए लिए हैं यार। हाँ, यहीं खड़ी कही। पहुँच गए झुल्लुर के। अरे, लुंगिया फंसी गई, धोतिया हमार। निकरी, निकरी। अरे भैया लंबू, जय राम। जय राम भैया, जय राम। और? आइए, बहुत देरी से इंतजार करत रहे भैया। बैठा भैया। हाँ, हाँ, बैठा थे। हाँ। और का हाल चाल है? और सब बढ़िया है। पानी उनी मंगाई? नाहीं, पानी नहीं पिया बा। हाँ। रुका, कानी के फोन अब देख ले। देखा कतौ लड़कियों के बाप उतना फोनवा करता है। हाँ, हाँ, हाँ। नहीं, घरे फोन है, उसे फालतू। अच्छा। हाँ। कहत है, हाँ। बतिये भई रही? हाँ, बतिये भई रही। तनी बतलाते देखते कहाँ पहुँचा है। लड़किवा बहुत सही बाटे यार, जानता है। तोहरे बिटिया ला एकदम एक नंबर लड़किया है। अच्छा। हाँ। नहीं, तोहरे विश्वास हमका बा भैया। बस एक चीज बा। हाँ। मतलब भगवान ओके बहुत दिन निकोलेन नाहीं। अरे कौनो दिक्कत ना है, तो भगवान देखा शंकरो जी रहेन, सांवर रहेन। ई बात या लड़किया देखा, आजकल का होत है, सांवर करिया गोर से ना मतलब होत। लड़किया नशा पत्ती न करत रहा है। नहीं, नशा बस। पत्ती, नशा पत्ती ना। मेन चीज ई है भैया, हाँ। पियत खात ना रहे बस, हमका वैसे लड़किया चाहिए, हमका सांवर करिया से ना मतलब है। हाँ, हाँ। मेन चीज नशा न करत रहे तो। हाँ। मान ले भैया नशा करत रहे, हैं? हाँ। केतनो निक लड़किया रहे, संझक पी के आवे, मारे गरियावे, का मतलब है? लेकिन एक बात तो है। हाँ। एको दिन न बचा, जो दिन ठेका पे जात होई वो। हाँ। हाँ। काहे? ठेका मतलब बगली ठेकेदार या का? नाही, बगली दुकान है। अच्छा, अच्छा, हाँ, अच्छा। दुकान करे बगली। हाँ। चला ठीक। फोन लगावा रच के। फोन लगावा था। लड़किया के लगे, लड़की बाप के पहले बतला ले। नहीं, बापू के लगावा ना। देखा लिया के आवत हाँ कि नहीं? चला ठीक है। हाँ। घंटी जात बा। हाँ। हेलो। हाँ भैया। अरे, वहीं आपके लड़कवा बिना आए रहे यार, देखे बिना। ये सोचे थे झुल्लुर भैया कहीं बुलाए थे, देख लेते हैं यार। हाँ, तो बुलाए ले, फोनवा कई लोग लगा, चला जाए, माल लगा उनका पास हो जाए। हाँ, हाँ। हमहू पास आए, रखे को नहीं का है। ना, सही है, बतिया। हाँ। अपने उनका, अगर उनका पास रहे, तो हमहू पास आए। ना, हम कैसे मान ला, आपो देख लेते हैं, ठीक है रहन, नहीं कल। नहीं, नहीं, उनका पास है, तो हमहू पास आए, चला उनके लिए लगा, उनको हम भेजत है यहाँ। चला, ठीक है, बता दे आप, हम फोन कर देते हैं उनके लगा। ठीक है, ठीक। ठीक, ठीक। बाप से उनकर बात होगी भैया। काव कहेन भैया? कहेन लड़कियों जैसे मैंने बुलाए पहले। हाँ। लड़कियों अपन देख ले, दुनिया पास नहीं, तब हम, तो उनका पसंद, हमको पसंद आए। अब हाँ, मेन चीज लड़की के रखे जाए। हाँ। आजकल जनता जमाना यहाँ, बदल गया। हाँ, लड़का लड़की पास हो गए न बस। सही है। हाँ। रुका, लड़की ले फोन लगाओ तो। हाँ। रुको, लड़की ले फोन लगा, हाँ, मिल गया नंबर। घंटी जात बा। हेलो। हाँ चाचा। अरे भैया, यही कहत रहे, चला उते यार, बेनी रामपुर में, यही तोहार देखुआरी करावे के रहन। बेनी रामपुर में? हाँ, हाँ, हाँ। बाबू बतवा करे हैं? हाँ, बाबू तोरे बतलाने हैं, त कहाँ कहाँ कतो काम है सो। चला, आवत ही। हाँ, हाँ, तू निकला, आवा, ही बाटे में बैठा है। चलो, ठीक है। हाँ, आवा। बात होई बे। आवा। आवत है। हाँ, आवत है। और बताओ भैया, धान ओन सही है? धान ओन सही बाटे, मान ला भाई, हाँ। ये मुरई सुरई बोआई चल रहा है। हाँ भैया, असल में जनता ही है, हमहू 2 बीघा मुरई बोए है और लड़त है प्रधानी, उ तो बताए रहे आपके। प्रधानी लड़े जाके? हाँ। जीतबे भैया, हाँ, पक्का बा। उ तो गौना वाले हमरे कहा था, तोहार बोल बाला बा। हाँ। हम सोचा थे प्रधानिया जीतते ही मान ना, हाँ। तुरंत बिटिया के बियाह कइ देई। सही है। आए। पैसो आए रहे, कमी रहे ना। वही चीज ना। दिमाग बहुत सही लगाया। हाँ। बस यही बात बा, थोड़ा मतलब गाँव से मेल बनाए चले। नहीं, गाँव से मेल बनाए जाए। अब देखा का हुआ है, हमका जनता ही है तू, हाँ, नमक चाट के पानी पिए वाले मनई है। हम का सोचत है, प्रधनिया जीतते मान ना, हम गौना के चाट लेब। एक नंबर तो है। हाँ। बहुत बड़ा लतखोर प्रधान। तू आपन जानता, बचपन के दोस्त था, तो उसे कौनो बात हम छुपाइत ना है। नहीं, सही है। हाँ। सही है। अब प्रधानी में भैया पैसा बहुत है। लागत अब की हमरे गाड़ी में हरदी लग जाए, बहुत खुशी है। अरे यार।